कैसे बीती, कैसे बीती, कैसे बीती हो रामा, कैसे बीती? साग बिना सरदी कैसे बीती, साग बिना सरदी कैसे बीती? पतोहिया बनावत बाटे साग और मकई के रोटी। खूब बढ़िया खाए का है, चटकारा लइ ले। मुँह मा स्वाद बनाई के बैठी बाटेन कि अब्बे आई, अब्बे मिली खाए का। अम्मा घुसको वैसी का, हमहू का बैठे का है। गुठला बच्ची तनी देखि आओ, अबहीं बना नहीं साग। अरे बन जाए तो खुदे ले अइहैं, का जाई झूठे देखे। अरे दादा, जाई के देखि आओ तनी, कहूँ ठंडाए ना जाए, लावे में पतोहिया देर ना कई दिए, हमरे मुँहा से तो लार टपकत बाटे। अरे अम्मा, तोहार जीभ बाटे कि नदी, जब कोनो नीक चीज बनत है, तब चुए लागत है, बहे लागत है। ई तू कौन मेर बतुआत बाटिउ बच्ची? हाँ तो का करी, अब्बे जाब जो देखे तो कुछ न कुछ बकवास होए लागी। काहे से कि तोहरे पतुआ के जुबान पे तो लगाम नहीं बाटे, कुछ कहा तो उल्टे बोलत हिन। तो हमका गुस्सा आवत है, केहू हमका उल्टा बोले तो। बिना मतलब के साग होई जाई पीछे और झगड़ा मार कुटाई होई जाई आगे। चलो कोनो बात नहीं, ठीक है, तू यहीं बैठी रहो। हाँ नहीं तो जब देखो तब झगड़े लड़ाई के बात करत रहत हिन। अपने अम्मा के फीलिंग तनिको नहीं समझतिन कि लड़िका और बूढ़ एक्के जैसे होत है। जैसे लड़िकन के मन जौने चीज पर अटक जात है तो अटके रहि जात है, वैसने बूढ़ होत है। अच्छा अम्मा, तू मानत हयू कि तू बुढ़ाई गयू? अरे दादा, तू हमार बिटिया है कि दुश्मन? अपने महतारी का बूढ़ बोलत बाटिउ, तोरे शर्म नहीं लागत? अरे हम तो खाए के मामला में बूढ़ होई गेन, बाकी तो बस तो हम जवान बाटेन जवान। देखो, अबहीं तो हम तोहार बड़ी बहिन लागी थन। चलो बनि गे दादा, थोड़े के साग है, बाकी तो मिर्चा मिर्चा है। ई कराही में बनाए बाटेन महतारी बिटिया खातिर, और जौन ऊ भगोना देखत बाटिउ ना, ओमा बनाए बाटेन अपने खातिर, अपने पति देव खातिर और कलुआ खातिर। ऊ कलुआ दहजरा के पुतवा चाहे जैसे है, लेकिन अपने महतारी और अपने बहिन से नीके है। जब होत है तब हमरेन पक्ष लियत है, लेकिन ये महतारी बिटिया तो एकदम कंटाइन बाटिन, जब देखो तब हमरे जीव के पीछे पड़ी रही हैं। लेकिन का करी, मजबूर बाटे, नहीं तो यह मना कहा था कि एकदम मिर्चवा मिर्चवा भर के देई खाए का। यही के नाते तनिका मन का साग डार देहन ऊपर से, जौने जान न पावे महतारी बिटिया कि मिर्चा के सब्जी हुए कि साग के सब्जी हुए। और ई प्लेट में परसे बाटेन महतारी बिटिया खातिर, और ई परसे बाटेन अपने खातिर। का करी, पहिले जाई उनके दुनो जनी का दे आई, फिर बैठ के अपना आराम से खाई। नाही दई के अइबे नाही, वहीं खड़ी रहबे, देखब कि कहाँ कहाँ से धुआं निकरत है। फिर ओकरे बाद आराम से बैठ के टेस्ट लेबे, तब मजा आई खाए मा। तब हमहू का खाए मा बड़ा मजा आई। हाँ नहीं तो बहुत कचुआए रहीन, जब देखो तब साग साग साग, जैसे लागत है साग नहीं होई गे, कोनो अमृत होई गे। खाओ साग आज अच्छे से मोटकनो, तब्बे पता लागी। केतना कहेन कि अम्मा आज बनाए लिया दियो पराठा, केतना हमार मन रहा आलू के पराठा खाए के, लेकिन आहा, मानी नाही भैंसियो। और वे जौन बाटिन भतार काटी गुठला, हमार नंदिया, बस लुक्की लगावे का, आग लगावे का कह दियो उनका। यही नाते दुनो जनी के लिए स्पेशल बनाए बाटेन मिर्ची वाला साग। जो पानी मंगिहैं ना, तो पानी ना दई के सगवे दिया मिर्चा वाला। एतना सगान बाटिन ना जौन, ऐसा नासे के नाही हमार जीव सुलुक सुलुक रहत है इनका सबका देख के। जाई पहिले दे आई, नाही तो महतारी बिटिया के जिभिया लपलपाते होई, लार चुई जात होई। अम्मा, ले आइन दादा, ले आइन। अरे जल्दी से लइके आओ, का खड़ी बाटिउ? ला दियो खाई। अरे मुँह से हमरे लार चुआ जात बाटे, सास के हमरे जिभिया चुई जात बाटे, कैसे लार चाटे बैठी बाटिन। रहि जाओ मोटकनो, खाबू तब्बे जनबू। तोहरे दुनो जनी महतारी बिटिया के ना साग तो हम भुलवाइन देबे। कब्बो जिंदगी मा जो साग के नाम सुनबू ना तो कूदबू भगबू, लेकिन साग नहीं खाबू। तोहरे दुनो जनी हयू कोने चक्कर मा? अबहीं तोहरे सब हमका जनतू नहीं कि कैसे पाला पड़ा बाटे। अरे अच्छे अच्छे का हम ठिकवाए दिहन, तोहरे सब कोने खेत के मूली बाटिउ। अरे का करत बाटिउ दादा खड़ी होई के? अरे जल्दी से यहरियन लइके आओ, दियो हम खाई। आवत हन दादा, तनी रुकी रहो, रुकी रहो, जब खाबू तब्बे पता चली। हमहू का जल्दी बाटे तोहरे सबका खवावे का। अरे आवत हन अम्मा, हम सोचन कहूँ सरक के गिर उर ना जाए, यही के नाते धीरे धीरे आवत हन। कहत बाटिन कहूँ सरक के गिर उर ना जाए, जैसे लागत है खाना ना हुए, पानी हुए कि अब्बे सरक के गिर जाई। साग कहूँ सरकत है, हर बात मा चलकिया देखात है, पता नहीं कौन मेर के बाटिन ये दादा। गुठला बहिनी, लियो पकड़ लियो। अरे जब हथवा मा देबू तब तो पकड़ब कि ऐसे लइके खड़ा रहे के विचार बाटे तोहार? अरे नाही नाही गुठला बच्ची, लइके खड़ा रहे के ताई थोड़े लाए बाटेन, हम तो तोहरे सबका खाए के ताई लाए बाटेन। लियो खाओ, खाओ खाओ, तब्बे मजा आई। अरे पतोहिया, साग तो बहुत थोड़े के लाए बाटिउ, एतने पहिले जाई। बहुत तोहर कैंची के जैसे जुबान चले लाग। चलो ठीक है, खाए लियो। देखियो बहिनी हमरे सास का, बिटिया बोलिस भैंस तो कुछु नहीं, जो हमरे मुँह से गलतियो से निकर जात तो कूदे लगतीन, मार आग बबूला होई जातीन, हमें काव काव नहीं सुनाई देतीन। कुछु भी हुए, लेकिन जब गुठला बोलिन भैंस तो हमका बहुत नीक लाग, हमार जेरा जुड़ाए गे सुन के। अम्मा खाओ, ताको ना। काहे, तुहका कौन जल्दी बाटे? जब खाए का होई तब खाए लेबे। नाही, हमका देखे का रहा। काहे, कब्बो पहिले खात नाही देखियो का अम्मा का, जौन कहत बाटी खाओ, खाओ, खाओ? नाही, अम्मा का साग बहुत पसंद है, यही के नाते कहत रहन, और हमका काव देखे का बाटे? ते पसंद बाटे तो वही मेर खइहैं ना, का कौनो दूसरी मेर खइहैं? ई गुठलिया इतनी बेकार बाटे दादा कि हर बात मा, हर बात मा इंक्वायरी शुरू कई दियत है। सास का अपने हम चाही तो बेवकूफो बनाई देई, लेकिन ई डाइन, ई डाइन के रहते कहाँ होई पाई? आगे, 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 आगे फुदकत रहथिन, इतना दिमाग लगावथिन, इतना दिमाग लगावथिन कि का बताई। जितना बहिरे से करिया बाटिन, उतने भीतरो से दादा गुठला पुटला नहीं के। खाओ, खाओ महतारी बिटिया, खाओ साग, खाते मान जनबू। आँख कान नाक से धुआं ना निकाल दिहन ना, तो हमहू अपने बूढ़ा के पतुआ नाई। अम्मा खाओ फिन। ये काहे इतना पीछे पड़ी बाटिन दादा खवावे के? कहूँ कुछ मिलाए उलाए के तो नाही लाए बाटिन? कहूँ जहर वहर तो नाही मिलाए दिहिन? कौन भरोसा इनके? पहिले अम्मा खवइबे दादा, अपना नाही खाबे तो खुदे पता चल जाई। हम पहिले नाही खाबे, हमका नाही मरे के बाटे इतना जल्दी दादा। हाँ नाही तो अम्मा के बुढ़ापा के शरीर बाटे, मरी जइहें तो कोनो बात नहीं, लेकिन हमार तो अबहीं झीन गुन के लड़िका बाटे, के देखी उनका सबका? गुठला बिटिया, खाओ। अम्मा, हम नाही खाबे पहिले, तू खाओ। अरे खाए लियो, हमार जूठ होई जाई तो तुहका दिए मा नीक नाही लागी। पहिले तू खाए लियो, ओकरे बाद मा हम खाइब। जूठ कूट नाही दिए के चाही लड़कन बच्चन का आपन। अरे नाही अम्मा, हम जूठ कूट नाही देखतेन, जौन मिलत है तौन हम खा लीथन। यही नाते पहिले तू खाओ, हम खाए लिए बादी मा। अरे नाही, तू खाओ। अरे तू खाओ अम्मा। अरे तू हिन खाओ। अरे नाही अम्मा, तू खाओ। अरे खाए लियो रे, नाटक करत बाटियो, खात नाही हयू। अरे अम्मा, तू हिन खाओ, कहत रहिउ खाए के बाटे, भूख लागी है, लार टपकत बाटे, तो पहिले तू हिन खाओ। ए महतारी बिटिया, बस तू खाओ, तू खाओ, तू खाओ करत बाटिन, खात केहू नाही हईन। अम्मा के तो समझ मा आवत है कि कहत बाटिन जूठ नाही दिए का चाही लड़कन बच्चन का, बिटियन का बियाह होए के बाद, यही नाते नाही खात बाटिन पहिले। लेकिन गुठली काहे नाही खात बाटे दादा? अरे दादा, इनका कहूँ शक तो नाही होई गे हमरे ऊपरा, काहे कि एक नंबर के चंट बाटिन। अरे बिटिया तू खाओ। अरे अम्मा तू खाओ। अरे अम्मा, तोहरे दुनो जनी सथवे काहे नाही खाए लेतिउ? तू खाओ, तू खाओ करत बाटिउ कब्बे से। तू खाओ, तू खाओ के चक्कर मा सगो ठंडाए जाए और रोटी तो ठंडाई जाबे करे। फिर कहबू कि स्वादे नाही रहा एमहा, बेस्वाद बनाए के लाई के दई दिहू, हमरन गलती ठहर जाई। हम इतना मेहनत से बनाए के लाए बाटेन गरम गरम, दुनो जनी खाए लियो साथे। दुनो जनी साथे खाए तब मजा आई, फिर कहूँ जाई के हमरे आत्मा का शांति मिली। खाओ खाओ, एक दूसरे का ताको ना, पहिले खाओ। अरे, चना के साग बन गे का? बहुत कस के भूख लागी बाटे हमरे, और तोहरे दुनो जनी धई के देखत बाटू। ला तो हमहिन खाए ले आई। आहा। आहा, कलुआ तू नहीं खाए सकते हो। काहे? काहे से कि थरिया मा अम्मा के लिए और गुठला बच्ची के लिए लाए बाटेन। अरे तो हम खाए लेबे तो का होई जाई, का बिगड़ जाई? इनके सबके ताई दूसर ले आयु। आहा, तोहरे ताई दूसर ले आई। अरे दादा, जो कलुआ खाए लिए तो वहे सुलुगी जाई, बरी जाई। इतना ओमा मिर्चा भरे बाटेन, ई तो हम महतारी बिटिया के ताई लइके आए बाटेन। कलुआ चाहे जैसे भी हुए, लेकिन इतनो बुरा नहीं बाटे दादा, हरदम हमरन पक्ष लिया करत है। यही के नाते हम नहीं चाहित बाटेन, हम नहीं सोचित बाटेन कि ऊ खाए। हाँ, बच जाए, खाए से तो बच जाए, लेकिन ई दहजोरा के पुतवा इतना लबलबाहा बाटे, हमार बतिया मानत कहाँ है? अरे दादा, ई जोन मेर के एक्शन किहिस है कलुआ के खाए मा, अब तो पक्का बाटे कि जरूर कुछ न कुछ मिलाए है। काहे से कि ये कलुआ का बहुत मोहाथिन, कलुआ इनके बहुत पक्ष लियत है, यही नाते ये कलुआ का खाए नहीं दीहैं। ये छिपकली का हम बहुत नीक से जानीथन, जितने मा बाटिन उतने जहर भरा बाटे, जहर, पूरा जहरीली हईन। हटो तोहरे सब भागो, हमका खाए दियो, ना अपना खाबो ना हमका खाए देबो केहू। अब तोहरे सबका चक्कर मा हम ना पड़ब, हम तो खाबे दादा बस। जो तोहरे सबका चक्कर मा बाझब ना, तो ना तोहरे सब खाबो और ना हमका खाए देबो। बहुत नीक से खात चली जात बाटिन दादा, इनका तो कोनो फर्के नहीं पड़त बाटे। ई अम्मा करत का बाटिन दादा, यहरी से वहरी, वहरी से तमाम, अब ये कूदे, यहीं जरे, उछले, जौन मन कहे तौन करें। लेकिन दादा, नंदिया बचि गइन, इनहू क अइसे हालत होत तो और मजा आवत देखे मा। भैया बहिनी लोग, अगर आप सबका वीडियो अच्छा लाग होए तो वीडियो का लाइक करें, शेयर करें और अपन ही चैनल तेज कार्टून का सब्सक्राइब करें। वीडियो देखे के लिए आप सबका बहुत बहुत धन्यवाद।